अरे सोझा लिखे बाटे है कि नौकर ने किया मालिक की हत्या। का करे दे, का करे? पगार रोक दिया था, पगार रोक दिया था 4 महीने। दूधे के बा बिल, लाइट बिल भरे के बा, यह ससुर हर महीने भरे के रहत है। अब दूध देब बंद कराए, मोटाए के भैंस होइ गई हिन। हम तो पीत नाहीं, पियत हिन, सोखत हिन 3-3 लीटर। सुनत है? हाँ। हमें पैसा चाही, फेशियल करावे जाबे। भड़कवा अस मुँह ले आओ, जाबू फेशियल करावे, तीन दाईं तोहार फेशियल होत महीने भरे में। अब हाँ ज्यादा देखबा तू। ए, रचकनी खो तू देखे ले आए तो और। तोहसे तो ठीक है यही। हमसे ठीक है, लेकिन मेहरारू नाहीं निक हो। देबा कि नाहीं पैसवा तू? पैसा नाहीं, जा घरे में, अंदर जा, जा। पैसे वाले हैं, कूदी रहे हैं रोज। कुत्ता। घोरा जिन जा, चल। फेशियल नाहीं, चार छोत गोबर हुई मुँह में लीप लिया। फेशियल करावे चलिए हैं। भैया। अब तोहका का घाटा बा? हमका पैसा चाही, हमार सहेली जात हैं कुल घूमे, हमहू जाबे। कहाँ? दिल्ली, सुना? पैसा नाहीं बा। हमका चाही ना, तुम्हारा पे टकला सकला फाट जाए। इज्जत नाहीं न बढ़वा रहे के, बोले के सहूर नाहीं तोरे। तो तोहरे इज्जत रहे के चाहे। पढ़ा त हूँ, लेकिन सहूर भा नाहीं बे। हमका पैसा देता कि नाहीं? जा देखब, आज गेहूं सेहूं बेचब तब देब, जा। कब देबा, जब सब चला जाई तब? अरे तो बिहान सवेरे गाड़ी जाए ना। बिहान सवेरे ना, अबे दोपहरवा जाए। चल अब 1 घंटा बाद देते, जा, जा अंदर जा। कौनो आ जाए, जा, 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 अंदर जा। जाबू। केहू फेशियल घटा बा, केहू पैसा चाही, केहू काव चाही, कमाई एक पैसा ना आवे। अब वो ससुर आवत होई, कहीं मालिक पैसा दे, मालिक पैसा दे, मालिक कहाँ से करेजा काट के दे? इहे जिंदगी भर गड़धोआई करा नदी गाड़ू, तोका कहत ही सब्जी फब्जी के दुकान धइ ले, केथो के दुकान धइ ले, चाटा समोसा के नाहीं धइ पावत हन है। हम कुछ कहि ना पाउब, मूड़ जिन खसकावा कहत है, अब्बे मारे लागब ही हम। नाहीं तू नौकर बन के एका कुल करबा, निक लागे हमें। मजा आवत है नौकरी करे में। मजा आवत, पता न का। जा धूर चाटा। जरा मालिक। का हुआ ये? हाँ, ये। टाइम कुछ ख्याल बा? अरे, टाइम में ख्याल बाटे, ये है, नहीं के रहा है, जब है गोड़ ओड़ दबावे लागे है, बासन वासन माजे के रहा, घर कमवा रहा था ने। धरे के रहा दे गोड़। भाई, ये सहूर नाहीं होत बाटे, धर गोड़। चला, ठीक है। 1.5 घंटा लेट आई है, का जान ला तू। अरे, चला, ठीक है, मालिक आई गए, पहुँच गए ही है। देखा। आराम से, आराम से। अरे, आराम से करत बाटी। अउ जलवा, कोनवा जलवा। हाँ? जाला लाग कोने पूरा साफ कर दिए। पहले यहाँ आओ तो बढ़िया, तो का यार, आवा। काम बताओ दे तो काम। हाँ, बताओ कौन कौन काम बा? तोका जाए के बा बजारे, ठीक? मेहरारू समोसा लावे गए हमरे। हमका बदे? तोका ना है। अब्बई मारा तोहका बोले, घर के ही बोला जिन कर कर। जा बासन उसन माजा, जा अंदर जा। के आई? मेहरारू हमारा है, जा। इहू के लिए आई है आज। रोज अकेले आवत रहे, इनका कहाँ ले आया है आज? अरे तो इहू दिया कुछ पैसा कौड़ी कम होत है, हमें देत है ही ना 4 महीने से पगार उगार। तब जानता इनका का करे के बा? हाँ। बर्तन माजू तू। हाँ। घर बहार देहू, ओकरे बाद मेहरारू के हमरे मेकअप वेकअप कर देहू, बार और झाड़ देहू ओकर, नहवाए वहवाए देहू। जा, जा, वही घरे में। छोप दिए। जा घरे में जा। जा, अंदर जा। जा वहीं देखा, बताए जइहीं। हाँ, हाँ, बतावा। तोका जाए के समोसा लावे के बा, ठीक? हाँ, हाँ। और 1 कुंटल खाद। 1 कुंटल कैसे उठे हमसे? अरे, उठवा लिया कहूँ से, मनई कइ लिया और पीछे वाले खेते में डारे के है, ठीक? और का लेबा? और जौन समझ में ले लिए। तो कहिए पैसवा देबा, 4 महीने से रोके बाटा है। अरे मिल जाए, तोका हमेशा पैसा ही चाहे, हर महीने पैसा लेबा तू। हम साल साल में पैसा दे तो ठीक है, 1 साल में देब। तो 1 साल में देबा तो खर्चा पानी कैसे चले घरे के? खर्चा पानी नहीं चले, दूसर नौकरी ढूंढ ले। दूसर नौकरी कहाँ ढूंढे बे? कि तोहन मालिक बाटा 20 कोस में, और कहिए नहीं बे है। तब जानता ना, तना बा काम, एक प्रॉब्लम बा, काम मिलता नहीं। मिले के तो कैसो नौकरी पकड़ रख ले, वही बहुत बा, ठीक? अरे तो हमरो लड़के बच्चा बाटन, कैसे जीहे खाइयो ना? मरा जाता है, कुल कुपोषण शिकार हो गया है उन्हन। अरे काता ना लकवा मार दे बा। हाँ, वैसे चलता ही है उन्हन। से चलता ही है। चला ठीक है, काम पर ध्यान दे, जौन जौन कहे को करा। ठीक। तो पहले का जाई ला भाई, घर कमो कर ले तबे जाए बजरिया। हाँ, कह ले। जाए कोर ओर डाई दे। हाँ, कोर डाई दे, पानी भर दे, बाथरूम साफ कर दे, तोका कुल काम रोज बतावे पड़े। हाँ? हम सोची कह ले होब आज। कह ले होब। जा, पैसा लेता, तू करबा, हम करब? चल यार, भैंसी कोयर डाइ के आवत ही। मालिकवा का आदमी कहाँ सनका रहत है, बैल ओल राखे हैं। ससुर बैल बैले रह गया है, न खात है, न पियत है, खड़ा है, छोड़ू नाहीं पावत है, न बेचिन पावत है। एक रख के काज निका करी हैं। खा। पैसवा कब मिले? पैसवा, पैसवा, जीव खाए तुम डंडा के उगाड़े है क्या पैसवा? तब सब चला जाए तब हम जाब? कहाँ से दे लाए के व्यवस्था कर दही ने? हमका चाहे, चाहे बस। चल ठीक बा, दे दे तो राज दिन। हमका चाहे जहाँ से दे, चाहे भीख मांग दे, चाहे अपन करेजा काट के दे, हमका चाहे पैसे। ना बिट्टी, नमस्ते। अरे, ए, ए, कहाँ रे? का मालिक? कहाँ? अरे, घर में जाके मालकिन लगा। अरे ससुर, चापे चला जाते, जैसे तोहार मेहरारू हईन। अरे, कुछ सामान मंगाए रही नहीं, कहीं ले आए जब जाए लगा बाजारे, तो हम कहे जाए पूछ ले। हम ये बैठे हैं ना, हमसे बात कहते हैं। अब उनसे बात करे के रहा, मंगाई हो, तो उनसे का करे बात करी? हम बुलाओ देना उनका, कहाँ बाटू? आओ बताओ। कुछ मंगाए रहे हो ऐसी? अरे मंगाए तो रहे हैं। बतावा जल्दी लेके गिनाए का लेबू? समोसा लावे के बा, पिज्जा लावे के बा, बर्गर लावे के बा। पैसो दबाई दे ले आई। अरे सांस ले ले, समोसा, बर्गर, पिज्जा, पता नहीं का का, मुँह तोहार छेनी में चलत रहे दिन भर। ये बैठ के तो कलम चलाता, भीतरा जेका खटक परत होगा पता चलत है। अरे तो खटबू छेड़ भैया हूँ, 20 दाएं से डरत हूँ। चल ठीक है, जौन जौन होए लिख दे दे का। हमें कपो मंगावे के बाटे। हाँ, ले ले। ले ले। मेकअपवा मंगावे के बा। कुर्सी पे करम फूटा रहा, एकदम से गोबरे मिल गया बाटे हैं। का तू ना घर दुआर बेच तोका कुल दे देइत? दे दे। छोपा रोज। ला। भुलाया जिन। किताबी ले जाए? पता लाग टुकड़ा फाड़ के दे, कतौ भुलवाई दे तब, कहूँ बहाई दे तब। पैसवा दे देब उनका। पैसा बा हुई अलमारी में। कहाँ बाटे? अलमारी में नीचे चुराए किताब के नीचे। हाँ। अब ज्यादा जिन लेहू, काम भरे के लेहू, जा जल्दी ले जाके दे का। आज कितना दे बताउबा? अरे जौन जौन सामान तोका मंगाए हो दे दे, अब का बताई दो का चाही। हाँ, तो हम लाई 100-200 दे देते हैं। हाँ, लावा दा। मेकअप पोते हैं। चार छोट गोबर नाय पोत लेतिन। टोकला होने से। अब देख, हमका भी पैसा नाय दे रहा है, मेहरी भी बहुत बा। चल ठीक, तू मंगावत ही। बिट्टू के ले आओ। और तू? हम का करे हैं? हमार कपड़ा उपड़ा ना धोवे के, बहुत जाता है कूदा। ला, पूरा सामान लेके आया, को भुलाया जिन। अरे हम ले आवत, तू तीन बिल्कुल निश्चिंत पैसा बचे तो और कुछ लेता आया ना अपने पसंद के। चलो ठीक बा। हाँ। अरे बिट्टू दे पैसा, जा, जा दे दे हो गए। इनका कितना दे? अरे कितना लेबू? 2000 बता रहे हैं। 200 हम दे हैं अपने खातिर, 200 एनहू खातिर देबै। हम 200 ना लेबै। 200 ना, 2000 ले जा टूर पे। टूर पे जात हिन है। हाँ। हमका कहे हनीमून पे घुमाओ, ना घुमाया। अरे बुढ़ाए गया को 20 दाएं हनीमून करबू? बता जरूर, तू तो ऐसे हमेशा कहत कहत बुढ़वाइन दी है। रुक जा, चार ठो लड़कियां और हो जाए तब जाऊ, हनीमून पे जाई हैं। मालिक तू ना ले जाता, हम ले जाए तो घुमा दे इनका। अरे ससुर निकाल जितवा, तोहर मेहरारू ससुर है। अरे तो तू ना ले जाता, हम ले चला जाई। तोर जहाँ बा ना, वहीं के ले जाए अपने के। और एक बात सुना। हाँ। एक घर में मेहरारू घुस चली गई। यही लाए पगला पता नहीं कहाँ से। हमार मेहरारू है नहीं, आई है नहीं, अब काम हम सिखावा ना हो के। बर्तन सर्तन मजही, अपन कपड़ा उपड़ा दे दू, धोए देही। भगवती लुटू ने तो अपने मेहरे से कुछ करवाही ने, सिर्फ खिया के मोटवावत हन हो। नौकर ना रखे दू दू ठे। तो मालिक हम जाई? ज्यादा है? हाँ। कितना टाइम लागे तो गाँव में? संझा हो जाए। ससुर, ज्यादा टाइम लगा देबा, तब तक हमें के पेपरवा पढ़ के सुना ले, पढ़ के सुना, सुना दे। अंगूठा छाप भा तो हम मालिक भा है। ज्यादा बोलबे तई, सुनाओ। अरे मालिक, जवान न्यूज निकला बाटे, सुनबे तो खोपड़ी गरम हो जाए। का भवा? अरे सोझा लिखे बाटे है कि नौकर ने किया मालिक की हत्या। का करे दे, का करे? पगार रोक दिया था, पगार रोक दिया था 4 महीने का। बड़ा बेकार बेकार खबर बाटे। सुनता हूँ? आ बताऊ? हाँ। हियाँ बा। का जनी कवन काम इनका लागो, दौड़ दौड़ दौड़ावत हैं। का हुआ है अब? जाए कर पहले पैसा लाग तुरंत, तुरंत पैसा कर। 4 महीने के पगार एक दे तुरंत। जल्दी जा, वहीं बा। और सुना मालिक। हाँ। पेट में चाकू डाला था। अब बस कर, बस कर अब। हाँ? दूसर सुनाओ अब ससुर। हाँ, हाँ, बाकी चाँद पे आदमी रहे लाग हैं। चाँद पे? हाँ, मनई चला गए। ले पकड़। का हुई है मालिक? तोर पगार है। रहा दे दिया, बाद नहीं, ले, ले, हाँ? पकड़, पकड़। अरे, बाद में दिहे। अरे ससुर। मालिक के मूड बन गयो, अब दे देते हैं, नहीं 4 महीने बाद ही देते हैं। चुप रहा ना, कुछ गड़बड़ सड़बड़ कर लेबू। चला ठीक बा, जा, एका 2000 रुपये दे अंदर, जा। ठीक बात है। जा दे दे। ए, टूर ओफ महू चल गई बिट्टी के साथ में। लड़किया के टूर है, गदही भई हऊ, बेदहा भई हऊ, जाबू टूर पे। तू तो हमेशा चिल्लाते ही रहत है। भाई साहब, भाई साहब। तोरा तो बुद्धि नाइन, बुढ़ाई गई हऊ। अब सुना तैं। अब मालिक, उ जवन चांस पे सब गा हैं, तो हम जमीन उमीन लेबक नाई? अरे तो लेब थइये। तो हमहू के लियाए चला, हुई दे दिहे कुछ, हमहू के का बिगहा अपन जोतब बोब। इहे तो नीचे है ही नाई बाटे। नौकर है, नौकरे की नाई रहा। चांस पे जाई ससुर, कूदे हैं। जा अपन काम कर। और देख, अरे ससुर बार बार वो एक ही पेज पढ़ा था, दूसर सुनाओ, दूसर खोल के। हाँ मालिक, यहाँ देहे बा, नौकर ने मालिक के सर में मार दिया चाकू। बार बार ससुर वही सुनावत डरवावत है, काम कर। नाही, इसे न्यूज वही आई बाटे आज मरई वाला ज्यादा। चल ठीक है, दूसर सुनाओ, का कुल जिन सुना मरई वाली। मालिक, और कौनो न्यूज व्यूज बा नाही अब। चल ठीक बा, सादा पेपर है सब? हाँ, सब सादा बा। ठीक बा। चलबा कब घरे? मालिक, तोहर पूरा काम होई घरे के, बर्तन उर्तन कुल माज दीन, झाड़ू वाड़ू लगाई दीन। यहाँ 9 घंटा काम करे के पड़त है। चलबा, आऊ, चलबा कूद के। अरे अबे खेते बारे में कुल काम बा, हाँ? तो बा का ठेका ली नहीं, हमारा तो घर करे के बा। पैसवा दा मालिक। सुनता हूँ, आवत हूँ। का हुआ है? पैसा लेके आवा। तेरा दाई दौड़ावा तो पैसा होई बदे, बता दे, इकट्ठे कुल लेते आई। हाँ, लेके आवा, लेके दे दे। लावा दा, आज कुल माल लागत खजाना खाली हो जाए। चुरा चुरा रखे रहे पैसे, केहू देत ना आए। मालिक, तोहरे मेहरारू के साड़ी बड़ी निक बे। चाही का साड़ी? हाँ। ला। ला पकड़ा, अब तोहर से ना एको पैसा हम ना रोकब, रोज दे जाब। बराबर देबा? हाँ, रोज, रोज। अरे, तो रोज आउब हम। रोज आऊ तू। मालिक जाए, हम तो बजे से लौट आई। हाँ, जा। जा लेके आओ सामान तुरंत। हम जात हई अंदर, सुनत है? जा सोवा, तोरा बेड। चिल्लाया जिन अब। और का तू करता हो? कुल नौकर लगायन बाटी, वही बेड तोड़त हो। का करी अब मालिक हम? जा घास पास निकारा खेते में, मरचा बा झुरवा बा जात बा, ओका देख ले। तूर को का ले जाए बा? मरचवा तोड़ के रखा बा। चला ठीक है, लेके आवत है। काम नाहीं करत तोहार। अरे पैसा देहे जाबा ना तो दिमाग बराबर काम करे। पहले दिन ही आए हो। अब मालिक जवन कहेन तवन करे के पड़बे के। अरे मरचा उरचा चलाए देत ही, मरचवा देखे बड़ा लालची लागत, चलता चोरा ले, देखी केहू देखत त नाहीं। ले ले, ले ले, अचार उचार बनवे के काम दे, बा नाहीं हमरे, केहू आवत त नाहीं है, बस होई गया, चलाए दे, बराबर कई दे बस। का मालकिन? पागल भई हो, एका हाथे से चलावत हू? तो कथस तब चलाए फरुआ से? अरे, एका मोजा पहिर के चलाए जात है। मोजा तो गोड़े में पहिर जात मालकिन। अरे, दस्ताना जौन ही ना रहे, अगर मोजा ना रहे, दस्ताना पहिन के, दस्ताना रहे, मोजा पहिन के। अबे दस्ताना हम देखे ना, ये तू खरीद के दे दे तू, तो के जान पाहे काम वाम करित हम। अच्छा, एका कुल छोड़ा, चला हाथ धोई ले। हाँ। और चल के हमार तनी गोड़ ओड़ दबाई दे तो। तू चला, हम आवत अही। रोज मालिक दबावत रहेन, आज तू ही दबाई दे। अरे चला तू, हम आवत अही ने। हाँ, जल्दी से आ जाओ। तू चला, हम आ गए। चला जाना, चली गए, देखे ना, ना बड़ी बेइज्जती होत, नौकरी से जाइत हम। ए मोटका भैंसिया आए के गोड़ मिजवावत अही हैं। गोड़ ना इनका गटाई दे, दबा दे, मर जाई हैं। लग जात अही, अब धई देवे का। रोज हेनवा तेनवा लगा रहत, एक से एक नाटक ससुर, उबिया गया हम। करे जाते हैं? हाँ। पाई के पैसे? हाँ। तोर भौजी देहेन? हाँ। जा देखो, इन दारू सिगरेट जिन पियो। नटई तो बात हम दारू सिगरेट पिए लाए लागत है। ऐसे सिखा देना अपने सहेली के साथ धई के। ठीक है, जा, आराम से जाओ, अब तो चूना लगाए ना 2000 के, जा। जा, चूना लगाए दो, आज पूरा सबेरे से जाला जात है लक्ष्मी, जाला जेब खाली हो जाए। चलिए, हम मालकिन के थोड़ा सेवा वा कर दे, गोड़ सोड़ दबाई, नहीं तो ना गुस्सा आ जाए।